140 करोड़ मह से एक लोग पसंद आए, लेकिन देखो तब वन्हे शक है हमरे पा। हो कहत ही कि तू ज्योति से बतुआत हउ, ई नाई जनतिन कि हम उनका देखते भर में बुझाई जाइत है। एक दाई कही चाहे 100 दाई, तू ही पहिला और तू ही आखिरी। अरे कल्लू, यही का करत हउ? अपने किस्मत पर रोइत है और का करित है। तू चाहे खराब हुआ, तोहार किस्मत नाई। फुलगेना, दूसर केउ ई बात कहे तो बर्दाश्त है, लेकिन तू कहो तो नाई। घर के गुस्सा बहरे काहे निकारत हउ? मने साफ है साफ हमरे साथे धोखा करत हउ, औ कहत हउ घर के गुस्सा बहरे काहे निकारत हउ? कल्लू, ई तो कहो ना, कुल बर्दाश्त है, लेकिन ई बात नाई। धोखेबाज लड़के हुअत हैं, लड़की नाई। अब लड़कन के दाज धरे लागिउ है तू। मने लड़के बीड़ी, सिगरेट, दारू, गाजा, भांग खइहैं पीहैं तो का तुहू खाबू पीबू? नाही, बिल्कुल नाही। अब बिना कौनो प्रूफ, बिना कौनो एविडेंस के लड़कन का गलत ना कहा करो। हमरे ही जैसा बहुत नेक दिल इंसान है यह धरती पर। कहो ना, जवन जवन करम कई दिहो है, कांड में बदल गवा है, हम जानित है। बुराई सबका देखात है, अच्छाई नाई। सब अच्छाई किहे हुओ केहू के साथे, और कहूँ एक बुराई कई दिहो तो सब वही में साफ है। और रही बात लड़कन के, अब्बे कौनो लड़की जात हुए साइकिल से, खाली लड़खड़ाई जाए तो 10 लड़के दौरिहैं ओका बचावे के लिए कि का भय, का भय, चोटानी तो नाई। और वही जगही पर कौनो लड़का हुए और उ गिर पड़े, मुँह उह फूट जाए, हाथ गोड़ टूट जाए, तब कौनो लड़की ना दौरिहैं ओका बचावे के लिए। हाँ, ई बात तो है। तब लड़कन का काहे गलत ठहरावत हिउ? अबे कौनो लड़की खड़ी हुए रस्ता में, तो 20 लड़के ओका लिफ्ट दिए के लिए तैयार रहिहैं। और वही कौनो लड़का खड़ा हुए, तो कौनो लड़की घूम के तकिहैं नाई। लड़कन के गलती बतावत हिउ तू। अब्बे कहूँ कौनो लड़की कौनो लड़का का पीटे लागे, तो सभे कहिहैं, "और मारो हरामखोरवा का, बहुतै हरामी है, चाहे गलती लड़किए के रहे।" और तुहू देखो, दोष दियत हिउ लड़कन के। कौने दुनिया में चला जाए लड़के? ई क्रीम, ई पाउडर, ई 2.5-2.5 किलो मेकअप आखिर केका खरती लगावत हिउ? कहो चाहे जवन, गलतिया लड़कवन के हुअत है ढेर। हम तो कहित है एक काम करो, लड़कन का दियो हौद क तरे मून, बस पाई जाओ छुट्टी, जाए तोहरो जीव जुड़ाए। हे भगवान, कहाँ जाए लड़के? हम तो कहित है, हे दयू, हम्मे लड़किन बनाए होते तो नीक रहा। तब्बे तो भगवान तोहार सुनते नाई। तू ऐसो उनके दोष दियत हउ, तो भगवानो सोचत होइहैं, इनके साथे नीकै किहे कवन फायदा। कह लियो, कह लियो फुलगेना, तू ना कहबू तब के, तोहरे लड़के बच्चे कहिहैं? बुरा ना मानो कल्लू, जब भगवान बहुते मजबूर करे हुए तब भगवान के दोष दिए के चाही। नाई तो हरदम जब रोइते रहबो तो भगवानो सोचिहैं कि जब ई हरदम रोने रोवत है तो एका सुखिन किहे कवन फायदा। बहुत जने होते नाई कि उनके खाए का रहत है तब रोवत है कि हम भूखन मरित है। तो यस तो नाहिन करे के चाही, नाही तो वे सहिए में भूखे मरिहैं। भगवानो इहे सोचिहैं कि का करे इनका हम कुछ दियई, जब इनका रोवे क है रोने। ना कहवाओ, ना कहवाओ कुछ, हमार किस्मत जतना खराब है, केहू के है नाई दुनिया में। काहे, तोहरे दुई हाथ गोड़ है और सबके चार? हाथ गोड़ जाए तेल लिए, हाथ गोड़ ना हुआ तबो नीक रहा, कम से कम केहू का हमरे पर दया तो आवत। अरे कलुआ, तैं हियाँ का करत ही रे? कुछु नाई, यही बैठा बाटी। तोरे पापा यहाँ आए रहे का? नाही तो, सबेरवै से हेरित है, मिलत नाई है। काव कही, पापा भाग गए का? तू दहिजरू क पुतऊ है, कुल कहबै करबो। अब यहर तो नाई आए रहे, तो हम्मे लाग कवन पता। आहा, आहा, बहुत सुकून है, बहुत आनंद है यह जीवन में, अगर शादी बियाह ना भय हुए तो। और यही मेर सोचत होइहैं अविवाहित लोग कि बहुत सुकून है, बहुत आनंद है यह जीवन में, अगर शादी बियाह भय हुए तो। तो एक चीज ही जान लियो, दूनो जने गलतफहमी के शिकार हो। ये कहावत तो सुनन होबो दूर के ढुअल सुहावन लागत है। यही मेर है, विवाहित पुरुष का अविवाहित जीवन अच्छा लागत है, और अविवाहित पुरुष का विवाहित जीवन। गुलाब के फूल देखत हौ, देखे में केतना खूबसूरत हुअत है, लेकिन ओकरे पाछे ओतना ही कांटा हुअत है। एक चीज है, शादी बियाह करो तो दूबर पातर मेहरारू से, उ ऐसे कि गुस्सा लागे तो उठाई के फेंक तो सको। यह कहत होबो कि लागत है अपना पीड़ित है। पहली बात, हम झगड़वे नाई करित है, उ यह से, काहे से झगड़ा लड़ाई कौनो नीक चीज थोड़ी ना हुए। तूने खाई जो कसम वो निभाई नहीं, काटी रात मैंने खेतों में तू आई नहीं, नहीं आई, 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 तू तो आई नहीं, तेरे चक्कर में दूसरी पटाई नहीं, काटी रात मैंने खेतों में तू आई नहीं।